इनका लाओ देखी तो भैया हमरे काव काव लाए हैं, और माई हमरे काव काव पठवाए हैं कजरी तीजिया के सामानवा। अरे वाह, नाखुनी है, रंग है, बिंदी है, शीशा है, कंघी है और मेहंदियो है। और बहिनी, सड़ियो दुइ ठो पहुँचाए हैं अम्मा हमरे। अम्मा, अरे हे अम्मा। का हुआ रे मोटकी? अरे हे अम्मा, भैया हमरे तीज के त्योहारी लइके आए रहे, उनसे बहुत कहन कि बूढ़ा से हमरे मिल लो तब जाओ, लेकिन वह कहन कि अरे बहिनी, अबे तोरे छोटकी बहिनिया हियाँ जाए के है और तोहरे हियाँ ज्यादा टेम लाग जाए, हम्मे तो ओकरे घरे कब पहुँचबे, यही से चला गए अम्मा वह। ओ मोटकना, तोरे बियाह के 5 साल होई गए, ऐसे तीज के सामान पठवा जाते बिटिया के घरे, जैसे तोरे माई पठवाई नहीं। तो तोरे माई के कितना सस्ता हुआ साड़ी दियाइन, बहुत हुए ई तो 100 रुपया के हुए, और बिंदी दियाइन, और सेंदूर दियाइन, बिंदी दियाइन, नेल पॉलिश दियाइन, शीशा दियाइन, इससे ज्यादा तो कुछ ना दियाइन ना, बस अतने महिया होई गवा तीज के सामान। अरे मोटकनो, जब पतोह के नैहरे से तीज के त्योहारी आवत है ना, तो टोला मोहल्ला के मेहररुआ सब पूछत हिन कि तोहरे पतोहिया के नैहरे से का आवा है, और सब जनी देखे आवत हिन, का बतइबे उन्हें और का देखइबे हम? का देखाई दे, का बताई दे मोटकनो, यह 100 रुपये वाला साड़ी और शीशा, कंघी, सेंदूर, बिंदी, यह कुल, यही सब देखाए और बताए के अपन बेइज्जती करवा ले। अरे मोटकनो, जवन महतारी अपने बिटिया के घरे कोनो त्योहारी दियत है ना, उ गतिका दियत है कि चार मनई देखइया ओका देखे कि केहू घर से कुछ आवा है। तमाशा नाहीं बनावत अपन, जिस तार महतारी बनवावत हिन, अपना और हमारो। अरे घर में एक ठो और नई दुल्हन आई, देखी ओकरे नैहर से कौन तीज के सामान आवत है। अब तोहार दुइ जन के तो नैहर तार दीस है, अब वही के बाकी है। उनके माई के तो वही पतो ना होए कि काव काव देखे, देखित है कि का करथी उनके माई। आज 5 साल से तोहरे माई का हम देखित है, वैसे के वैसे वे रह गइन, आज तक वे नाई सुधरिन। लाओ देखी छोटकी कहाँ है। छोटकी, अरे हे छोटकी। अरे का हुआ अम्मा, का गोहरावत हियो? अरे छोटकी, सबके नैहर से तो तीज के सामान आइ गवा, और तोहरे नैहरों से कब आए तीजिया के सामानवा? जब कजरी तीजिया खतम हो जाए तब लइके आई हैं। अरे अम्मा, भैया हमरे रहिए में आए, लइके आवत है सामानवा। 5 साल से तो बड़की पतोहिया हियाँ के देखित है कि कौन मेर सामान आवत है तीज के। अब आज तोहरे नैहरे के देख ली कि कैसे लइके आवत है, और 2 साल तो होइगा मझिलकी के, वहू के नैहरे से देख लेन, वहू सब तारे है। अब देखी तोहरे नैहरे के मनई कैसे तारत है। मोटकी, ई कुल हटाओ यहीं से। अब एके भयवा होते हुए देखे तो काव कहे, यही मेर सामान देख के, हाँ, नहीं तो। ए बहिनी, सबके घर के पतोहन के यहाँ देखित है, उनके सबके नैहरे से कोनो त्योहारी आवत है ना, तो देखैया मनई तरास खात है कि केहू घर से कुछ आवा है। यह देखो बहिनी, हमरे बड़के समधियाने से आवा है कि तुम्हें सबका बतावत और देखावत दोनों शर्म लागे हमरे। जाइत है वही दुआरिया बैठ के देखित है कि छोटकनी के भयवा काव लइके आवत है। अरे बहिनी, कहाँ रहि गवा छोटकनी के भयवा? यस तो नाई कहूँ रहा हुआ, भटक गए हुआ है। अरे बहिनी, घर हमरे केहू हइयो नाई है कि जाए ओका हेर के ले आए। अरे ई के हुए बहिनी, बड़ा लदा फंदा आवत है। हाँ? कहूँ यह छोटकनी के भयवा तो ना हुए, तीज के सामानवा लइके आए है। अरे बेटवा, केकरे घरे जात है तू? अरे माता जी, जाइत है अपने बहिनिया है तीज का सामान लेके। यही गउँवा में है कहूँ हमरे बहिनिया के घरा है, लेकिन हम चीन्ह नाई पाइत कि ओकर घरा कवन हुए, पहली चक्कर आयन है। अरे भैया, तोरे बहिनिया के ससुर असुर तो हुआ करिहैं, तो उनका नाव वाव बताओ, के जान हम जनता हुई तो बताए देबे उनके घरा। अरे माता जी, हमरे बहिनिया के ससुर का नाव है राम बझावन। हाँ? माता जी, हमरे बहिनिया के नाव है झिनका, ओके हम भाई होई, ओका खातिर हम तीज के सामान लेके आयन हैं। बताओ भैया कि इतना कुल सामान एक बहिनिया ताई लाए है कि यही गाँव में और एको बहिन तोहरे हईन? अरे नाई, नाई माता जी, हमरे वही एक्के बहिन हईन, उन्हें ताई लेके आयन हैं। हाँ? अरे बहिनी, तो जानो ई कुल सामान हमरे घरा जात है। अरे बेटवा, तुहिन का तो हम उतना देर से यहीं बैठ के अगोरित है। हम तोरे बहिनिया के बूढ़ा होई, बूढ़ा। अच्छा, अच्छा, तो तू हमरे बहिनिया के सास हुआ। हम चीन्हत नाई रहन अम्मा। नमस्ते अम्मा। खुश रहो बेटवा, खुश रहो। बहुत नीक भवा अम्मा, जोन तू हमें रहिया मिल गयू, नहीं तो हम बहुत भटकित, बहुत देर से हेरित है, पाइत नाई है घरा। चलो बहिनी, हमरे बिटिया कहे तीज के सामान दिए तो जुगाड़ होइ गवा। आधा तो दे दे पतोहिया कहिया और आधा दे दे अपने बिटिया कहिया। हे भैया, इतना दूर से आवत हो, मुड़वा पहिया लाद के गरुआए गए होबो। ला हमें मुड़वा पहिया धई दियो, हम लिहा चली घरा। नाई, नाई अम्मा, हम लिहा चलबै। जे देखे ते काव कहे गउँवा मनइवा, यह कहिए कि बुढ़िया के मुड़वा पे लदाए दीना, अब अपना ई केस छुच्छे चलत है, सेठ बन के। चलो भैया, हम अगवा अगवा चलित है, तू पीछा चलो। तोरे बहिने से चल के हम हाली से बताए दे कि तू तीज का सामान लेके आए हो। कि जिज्जी बढ़िया कहानी याद किया हो तीज में, हमें सुनावत है, नहीं तो का बहिनी हम भुलाए गए, हमरे याद नहीं है। अच्छा ठीक है रे छोटकी, ठीक है। अरे तू दोनों जनी हियाँ बैठ के का करत है यू? अरे तू हियाँ बैठ के बतुआत है, हुआँ तहार भैया तीज के सामान लेके आवा है, बहरवा बैठा है। अरे जा रे तनिका अपने भैया के पानी वानी पिए तो दियाओ। अरे मोटकना, हियाँ का बैठी हो? जाओ तोहे देवरनिया के भैया तीज के सामान लेके आवा, जाए के देख लियो कि तीज के त्योहारी कौन मेर दिया जात है। अरे जाए के देख लियो कितना बढ़िया बढ़िया सामान लेके आवा है। तोहरे माई के देख लो कौन मेर तारिन है, एक ठो सेंदूर दे दीन है, बिंदी दे दीन है एक पत्ता, और सरी सरी एक ठो साड़ी, बस होई गवा कजरी तीज के त्योहारी। का करे अम्मा, हम जाई नैहरवा के देख ली काव दिहिन है। अरे जौन उनके माई बाप के आटा जुरा उन्हें दिहिन, और जौन हमरे माई बाप के आटा जुरा उ हमें दिहिन। अभी तक अम्मा हमें मझिलकी के नैहर के देखावत रहे, हमसे कुछ ज्यादा उनके नैहर साथ रहा। अब छोटकनी के नैहर के हमें देखावे लागिउ। अरे तो काहे ना देखाई रे, देखावे लायक है तो देखाइत है। और तोहरे माई के ना कब्बो ना आटे जुरे, काहे से उनके नेतिये नाही तो बरक्कत कहाँ से होए? हम तोहरे माई का दतिया नाही जानत कि कौन मेर हईन, जब उनके पतोहिया खिया से आवत है, कतना कुल ढेर के सामान देथे, तब उन्हें कमाई रहत है। और जब बिटिया खिया के दिए रहत है, तब उनके अटते जुरत नाही है, उनके कब्बो ना आटे जुरे, हमार बद्दुआ है। Oh, no, no. ई मेर काहे कहत ही अम्मा? हियाँ एक बिटिया है, केउ पूरा नाही कर पावत है, उनके तो चार चार बिटिया है, का ओमे पूर करें। अरे जैसे हम्मे दे हैं, वैसे सबके हियाँ तो दिए के परे। अम्मा, ई तो तू जनते है, अनजान तो है नहीं कि हमरे माई दादा इतना बड़ मनई तो है नहीं, और जौन उनके आटा जुरत है ना, तब वो हर त्योहार के यहाँ हमें त्योहारी लाई के दई जात है। हम जब से तोहरे माई दादा के देखी थे ना, तब से वो गरीब है, अमीर भवे नहीं किहिन। ऐसे नियत अगर वो बनाए रही है ना, तो हरदम गरीबे रही है, कबो वो अमीर ना हुई है। ए भैया, तुहे हमरे घर पहुँचे में यहाँ तनिको दिक्कत तो नाई भवा? और माई बाबू सब ठीक है? तू ठीक हो भैया? अरे नाई बहनी, ज्यादा दिक्कत उक्कत नाई भय, बस तनिका तहार हम घरा हेरे नाई पावत रहन, तो रहिया में तोरे बूढ़ा वही पेड़ों के नीचे बैठी रहिन, तो वही पूछिन कि तुहे भैया कहाँ जाए क है? तो जब हम बताए नहीं तोरे बूढ़ा नौवा, तो कहना, "अरे, वो तो हमार पतोहिया हुआ, हम उनका बूढ़ा हुआ, चलो हम तुहे लिहा चली घरा।" अरे बहनी, हम उन्हें चीन्ही नाई पाए ना, देखे नाई रहन, तो जब वो बताइन तो नमस्ते वमस्ते किहन, और आयन उन्हीं के सथवा। हे बड़की जिज्जी, तनका तू दोनों जनी देख लो कि हमरे नैहरा से काव काव सामान आवा है। अरे छोटकी, वो तो हम देखता हन कि काव काव आवा है। और नहीं तो काव, वहाँ देखा काव है रे, कुल सामान में तो हमरे सबके धरा है। हे बच्ची हे, ये दोनों जनी के हुआ है? अरे भैया, यही तो हुआ हमार दोनों जनी जेठान, एकदम हमें बहिन अस मानत हिन भैया। अच्छा, अब समझन। जब हम आवे लगे ना, तो माई कहिन कि कुल सामानवा तीन तीन ठू दिहा दीत है, ओसे कहि दो कि एक ठू अपना ले ले और एक ठू अपने दोनों जेठानी के यहाँ दई दे। वैसे ई बताओ भैया कि माई कौन कौन सामान दिहा हईन? कुल हम नाई जानित बहिनी, काहे से मेहरारू के सामान मेहररुआ जाने। बस खाली जब हम आवे लगे ना, तो माई हमसे यह कही ना कि कहि दियो तीनों जनी लई लेहें देवरान जेठान। हम चली तो बहिनी, काहे से आज तोहरे भौजी के भैया आवे वाला है, और जनते ही कि अपने दुआरे मुहारे पे यहाँ केउ रहे वाला नाई है, जो हम ना रहबे ना तो नीक ना लागे, यह कहिए कि पता नहीं कहाँ चला गया, केउ पानी पत्ता दिए वाला ना है अपने घरे। अच्छा ठीक है बहिनी लोग, आए नमस्ते, अब हम जाइत है। अरे भैया, अपने बहिन ही आए हो तीज के सामान लेके, तो ऐसे कैसे चला जाबो बिना खाए पिए? यही में नीक लागत है? अरे नाई नाई बहिनी, जाए दो आज हम, काहे से आज हमार सरवा आवे वाला है और हमरे घर केउ है नाई हमरे अलावा, तो यही में ना ठिकाए कि ओका पानी पत्ता दिए वाला नाई है कि दई दे एक बूंद पनियो। और बहिनी, फिर हम जब दोबारा अइबे ना, तो जरूर खाए पी के जाबे और एक रात रुकियो के जाबे। लेकिन एमे नीक नाई लागत है भैया, बिना खाए पिए जात हो। अरे बहिनी, एका खातिर हम क्षमा मांगित है, आज हमें जाए दियो, बहुत अर्जेंट है। ए भैया, देखियो हमरे दोनों जेठानी के व्यवहार कितना नीक है, एकदम हमें बहिन अस मानत हईन। ए बहिनी, इतना नीक है तब तो माई सबका खातिर सामान पठाइन है तीजिया का, नहीं तो थोड़े ना केहू दिया, तो अपने बिटिया के दे दिए बड़ी बात है। अच्छा, अब हमें रोके के कोशिश ना करो बहिनी, हमें बहुत दियर होत है। अच्छा ठीक है भैया, जब तुम्हें दियर होत है तब जाओ, और का। अरे छोटकी, एमे नीक नाय लाग रही, उतना दूर से भैया तीज का त्योहारी लेके आए और बिना खाए पिए चला गए। अरे कौनो बात नहीं बड़की जिज्जी, बहुत जल्दी में यहाँ रहे, जब फिर अइहैं ना दोबारा तब रोका जाए उन्हें 2-3 रोज तक का और बढ़िया बैठा के खवावा जाए। अरे झिनकी, सही कहू, आजो के संते उन्हें खवावा जाए। तनिका लाओ देखा जाए तो बड़की जिज्जी कि माई कौन कौन सामान दीन है तीजिया का। अरे वाह बड़की जिज्जी, देखत हो हमरे माई कतना सामान पठाए हईन, और जवन पठाइन है ना, सब तीन तीन सामान पठाए हईन। अरे ई बताओ रे झिनकी कि तोरे माई काहे कुल तीन तीन सामान पठाए हईन? अरे चमेली जिज्जी, एक ठो तोहे ताई पठाए हईन, एक ठो हम्मे ताई पठाए हईन, और एक ठो बड़की जिज्जी के ताई पठाए हईन। हमार माई कहा थी कि हुआँ हमार एक बिटिया नाई, हुआँ हमरे तीन तीन बिटिया हईन। यही से माई हमरे कुल तीन तीन ठो पठाए हईन। यहाँ तक कि जो सोने के गहनवा पठाए हईन ना, वो तीन तीन ठो पठाए हईन, एक ठो तोहे ताई, एक ठो बड़की जिज्जी के ताई, एक ठो हम्मे ताई। हे बड़की जिज्जी हे, अगर तोहे सबके नैहरा से कम सामान आवा तो का भवा? आखिर हमरे माई तो पहुँचाए दीन ना तोहार सबका हिस्सा, तो बात तो बराबर होई गवा ना। ए अम्मा, देखत हो हमरे माई कितना बढ़िया बढ़िया सामान पठाए हईन, कितना ढेर के। एमा खाली हमरे नाई है, एमा दोनों जनी जिज्जू के है। उतना कुल चीज गहना दे हईन, तीनों जनी पहिर के एक नियर लगबे और बढ़िया से अबकी तीज मनइबे। अरे मोटकी और जुल्फैया, अबे छोटकी हियाँ से तीज के सामान आवा नाई कि तू दोनों जनी ओका फुसलावे शुरू कर दिहियो। हे अम्मा, हे, का कर जाबा हम सब केहू का फुसलावे? जौन हमरे सबके नैहरे से आवा ना, वही में हम सब खुश हएन। हाँ, और नहीं तो का अम्मा, हम संतुष्ट हैं जौन हमरे है। जाने क्या है, हम केहू देख के लालच नाई करी थे, केहू फुसलावे जरूरत नाई है हमें। ई का कहत हो अम्मा? और ई कौन लांछन लगावत इनके सबके ऊपर? ये सब हमसे ना कहा गए ना, ना हमें फुसलावा गए ना। हमार माई इन्हों सबका अपने बिटिया से मानत थी, जैसे हमें मानत थी। वही दीन अपने मन से। जौन तोहरे नैहरे से आवा, जौन तू पहिरबा, और जौन इनके सबके नैहरे से आवा है, तौन ये सब पहिरी हैं। ई बताओ अम्मा कि जवन हमरे माई जिज्जू जी खातिर पहुँचाए हैं, उ का हुए? अरे, क है, उ तो अपने बिटिया घरा पहुँचाए देब अपने लड़कवा के हथवा, काहे से ओहू घरा तो तीज के सामानवा लइके जाए क है। अरे वाह बूढ़ा, बहुत चालाक निखरियो तू। ई बताइ दियो कि हमार माई सामानवा पहुँचाइन हम्मे खातिर, दोनों जनी जेठानी खातिर, तो तू अपने हमार बिटिया का जुगाड़ लगावत हियो। बहुत त्योहारी दिए क शौक है बुढ़ंचा, तो अपने पैसा से त्योहारी दिया, आपन पैसा खर्च करो। जौन कुल हमार माई पहुँचाइन है, एका हम पहिरबे और हमार दोनों जनी जेठानी पहिरिहैं। तुहे हम हाथ ना लगावे देब बुढ़ंचा, तू का समझत हो अपने आप का यहाँ? हाँ? दुल्हन, तो तू जानता है कि हमरे लगे रुपया पैसा कहाँ है। हम तो सोचेन ना कि जौन तोहरे नैहरा से आए ना, वही में के आधा अपने बिटियो के दे देबे। अगर हम ना पहुँचाए पाएबे ना, तो ओकर बुढ़िया बहुते ताना मारे हमरे बिटिया का यहाँ। ई बताओ अम्मा, तो तू बड़की जिज्जी जी ताना काहे मारत हो जब तू खुद वैसे हयू? आय? जब तू वही लायक हयू, तो दूसरे के नैहरे मने का कहे गरियावा? हे अम्मा, ये तो कहावत बहुत पुरान है, ओका तू सुने हुआ बाऊ। ई कहावत यही मेर है, अरे सास तू करो बुराई, तोहरे धिया के आगे आई। तो एका जाने रहो अम्मा कि जब तू दूसरे नैहरे के मनई का गरियाबो ना, तो तोहरे बिटियो के नैहरे के मनई गरियावा जइहैं। कबो केहू कहे गरियावा सरापे नाहीं चाही, जवन तू यही मेर करत हियो। इसे अम्मा कबो केहू नैहरे कहे कुछ कहे न चाही। आज देखो वह नौबत आई गवा है कि जैसे तू बड़की जिज्जी के और मझिलकी जिज्जी के नैहरे वालन का गरियावा सरापत हियो, वैसे तोहरे बिटियो के आगे उतरि आवा, ओहू के नैहरे से सामान तीज के ना जाए पाए, यही मेर दशा होई गवा है। तो केहू कहे गरियावा सरापो ना अम्मा।